आओ हमरे यूपी बिहार वाले भैया, अरे का हाल चाल है भैया? अरे हमारे चैनलवा सब्सक्राइब कर दिया। ऐसे देखो बगलिया लाल लाल लिखे रहे, छुए के बा। देखा वो कोपचो में रहत, लाल लाल रहत और ऊपरा ऑल लिख रहत, घंटिया को दाब दे, हमार पहले वीडियो आपके मोबाइल घस से गिरे। तोरे सब ऊपर भैया, तोरे सब ऊपर भैया, हमका बहुत उम्मीद है भैया। का बताई यार, आज मंडी गए रहे यार, परवल लइके महेंद्रवा कहत है 80 रुपया में है, आज ससुर बेचा 70 में। एकदम बहुत महंगा गए, अतनी दूर सारे 104 रुपया पेट्रोल डलाए, कौनो नफा सफा ना मिले। सोचे रहे नफा मिले, एक ही साथ भिंडियो बो दे हैं, दवाई तो लइके आए हैं यार, मारे के रहन एक बोतल या मार दे दुइ बोतल या वो बर के। अब लागत है नफा उफा मिले ना सब्जी उब्जी में यार, कुछ कमाई उमाई होती ना है, आग लाग है कुल यार। कहो। का बाबू? का करता? अब बैठा है यार, का बताई तुका? क्या आया बैठे तू? का बताई यार, मंडी गए रहे यार, तू तो कहे रहा हो 80 रुपया में है परवल, गए यार 70 में बेचा। जी। हाँ। और ओका का बात है कि ऊपर बात ना रही, आज का कल का हो। हाँ, सही कहा था। तोरे घरे हम गए रहे। का भा? घरे गए रहे, जो कहत रहा खेतवा उतवा बाटे क्या? खेतवा, कौन खेतवा? कहत रहा, तुका खेतवा ना पता बा? हाँ, खेतवा तो पता है, खेतवा। कहत रहा है। हाँ। कि गेहुआ कट जे बांट लेन जे। कहत तो रहे हैं। हाँ, तो? तो? तो तोरे घरे गए सवेरवा हम, पता लाग तू गा मंडी परवल लइके बेचे। गत रहा भाई यार। तो चला बांट लीन जाए। जा डोरियो ओरियो लगबे कुछ लावा यार, वैसे मुँह से बटबे तू। तू अपना डोरी सोरी जा लेके आवा, बहुत हम कहाँ से लाई बाटे, तू दुकान है तो हम कहाँ से लाई? हम तू दुकान ना है, तू कहत रहा गेहूं कट जे बांटा जाए। कहत तो रहबे भाई। हाँ तो चला ओका बांटा जाए, जैसे करा अपन डोरी लिया लेके आवा। बांटब तो यार डोरियो ओरियो तू लौटे, हम कहाँ से लाई यार? तब? तू दुकान के बा, पहले तू हम याद है ना तू का कह रहे पहले ही बताओ। हाँ, हम तो कह रहे गेहूं उहुआ कट गए, कट मर गए तो बांटा जाए। वैसे कहत रहा धनवा कट गए तो बांटा जाए, धनवा काट के पीट के धई लिया, चाहे चबाई लिया, ओका खाई लिया एकदम। हाँ, तो खाए तू अब गेहूं खा ले, बटवा का। नहीं यार, बांटा यार, काहे तू इतना जल्दी आ ना? हम जल्दी आ रहे भी नहीं, अब वहीं आगे चल के जोताई बोआ देबे, कहबे नहीं हो। नहीं, सोताई ले सबर रखा तनी ना। सबर ओबर नहीं रखे। तो अब वहीं बांटे का तुरंत है ना? हाँ। तो जा, जा डोरी लेके आओ जगह सगन से। पहले तू सही से बैठा, आगे बैठा, का इन्ने सही से बैठा ना? हम चाहे जैसे बैठी तो से इतनी मतलब ना था। सही से बैठे बतलाओ जरा। बैठा थे। वो बाटे का हुआ है? तब का करी? पहले से बटा है। कहाँ बटा? जब बटा हो तो चल रहा था। नीचे वाला तू ले ले, ऊपर वाला हम। का बा नीचे वाला, का बा ऊपर वाला? लाइने किनारे वाला, खाना वाला तू ले ले, ऊंचा वाला हम। तू बहुत होशियार बनता का अपना? का भा? वो कहती जाना हम गेहूं धान कुछ बोई, सींची, पानी सब खला जाए, लेने केड़ भर जाए। और तू अपना बराबर में लेबे, तोरे कम पेल को है, मेरे कम जाना कुछ होबे करे ना। बराबर करवा ले है ना? तू ही बराबर करवा ले, तू ही ले ले। तू लेबे? ना है, तू लेबे। हाँ, ले, हमका चूतिया समझ ले, ये सब होए ना। तब का होए? का होए, तुका समझ में ना कैसे ऐसे बटे, सब कोटे तो ऐसे हमरो बांट दे भाई, ये बात। तू चाहता बाटक ना खेतवा? हाँ, मतलब ओका डोरी लगाए ले, चाहे खलवा कहती, ऊपर कहती, तोहरे कहती हो खलवा वाला, हमरे कहती हो। खड़ा खड़ा सीधे बांट दे। चला ठीक है, जा डोरी लेके आवा। हाँ। डोरी ओरी लेके आवा, ईंट लगते हो जाए सब। हम कहाँ जाए लावा? जा तू ही लेके आवा। तू दुकान तू है, जा तू लेके आवा। कुछ नहीं, तू दुकान भले सही, तू ही हमका बताए रहे, गोहूं करे तुरंते बांटा जाए। जगह से गन देखे है? ए, का बतावा, हम जानो जगह से गन कबो गए ना है। बतावा तो दुकानिया हुई मिल जाए ना। बतावा के के लाग जाए। राजकुमार के जानते हैं? जगेसरगंज बजरिया में बाटे। हाँ, जौन लहुना उहुना खोले हैं दुकानिया। जेकरे कपड़ा उपड़ा बेचात है, हाँ, यादव की है? हाँ। अच्छा। उन्हें खिए चला जाए, हमार नाम बताए, दा खाता चलत हमार। अच्छा। हाँ। खाता तो काम चलता है? और का? तो? हमार नाम बता दे तो ओकर डोरिया दे दिए, जितना जरूरत हो ले ले, है ना? कै मीटर लेब? कै मीटर लागत, हम तो कहूँ नापे ना है, तू नापा थे बे। चला ठीक है, जा दे पहले तोहे ना बताऊ। जा बताई दे, हाँ। जाई? और का? पैसे वैसे के बात तो ना होए हुआँ? पैसा वैसा लेबा ना करी, हमार खाता चलत, हमार नाम बताए दे, विजय बकलोल कॉमेडी शो का भेजे यहाँ बस। इनका बड़ा प्रचार है, चला हाँ बताओ। हल्के में ले आ, कहाँ जा? ना देन तो? ना देंगे, चला यार, तू बताए दे, हाँ। हाँ। इधर जाते हैं ना देन तोरे खाता तो। जा यार, वहाँ विजय बकलोल कॉमेडी शो नाम बताए दे, पूरे जगेसरगंज में जानते हैं, कितने अच्छी तरीके जानते हैं। ऐसे ना देन तो का करब? उनके बेटा, उनके अंकित के जानते हैं? हाँ, उनके बेटवा है राजकुमार। हाँ, राजकुमार के बेटवा है, पैसो निकालते, वैसे निकलवा ले, है ना, लाई ले। ये सब हम ना करे जा, अबे तो बताया खाता हमारा चलता है। अब बतावा तो उनके बेटवा पैसा निकाल, राजकुमार जा निकलवा ले। तो ना जाबे तू? जा तू लेके आवा, अपन खाता नंबर निकल आओ, चाहे आधार कार्ड से लेके आवा। अच्छा यार, डोरिया लिए जातो है। हाँ। सूरजो तो अपन भाई होगा, कैसे करबे? ओका समझाए लेब हम। कहीं समझाए लेब। दू जने बांट लीजिए खड़ा खड़ा। हाँ। ओका बिचवा वाला दे दीजिए ना। का बिचवा वाला का? ऐसे ऐसे तू मार लेने, ऐसे खड़ा खड़ा सीधा। हाँ। जैसे कबो को जब विवाद होए, जब मांगे लगे ऐसे, हाँ। जैसे देखा ये तो आया, ये हम आया। हाँ। तू कुछ एमा दे दे, कुछ एमा हम दे दे पाए। अच्छा। ओकर बीच में न होइए। हाँ, कहे छोट भाई आओ, ओकर बीच में ही दीन जे। चला ठीक। तब बीच वालों को दे दीन जे, होगी से होइए। ठीक, ठीक। जा लेके आओ जल्दी, हम खेते में चलते हैं। चला वहीं। हाँ, जल्दी लेके आवा, हम खेते में चलते हैं। चला, चला। देर लगाया ना। केहू काट फट बात है, एकदम फाइनल बा। अब ये समझ में आए बा, इनके दिमाग सही हमरे पलझाए में आई गया। ये लगते बंटवा ली मौका पाए, नहीं ते हमका तीन तड़ांग पढ़ावत रहा जी, अबकी बंटवा लिया, अबकी बंटवा लिया, कतो गेहूँ काट ली, कतो धान काट ली। आज होई ये फाइनल है होई। अरे का बतावा ता सूरजवो के झमेल लगावा ता। एका नहीं जानता हम, मैं इतना में आते खुदे हो। चला ठीक, आवा ही दे, आवत हाँ, आवत तो हाँ, आवा ही दे बात। गुल्लर की डार बैठी, गुल्लर की डार बैठी। चला आइए ना। आ तो गए। डोरी निकाला, चला बांटा है। देखा तो हमें घामे से इतना दूरी से आवत है, पानी उनी लौके है, गरमात है इतना, देखत रहेगा। साइकिलिया नहीं लेके जा पाया है। साइकिलिया पंचर करके रख दे या तो किधर जाई? का करी, गर्मी महीना चलता, हम तो निकल जाए। उन्हें तो का बता दी। का बता दी? पानी उनी ना लेके आए। हाँ। अब वहीं पर क्या सुना, राम आसरे किया दुकान यहाँ जो किराना का है। हाँ। उन्हें क्या ठंडा मिला था। अब फिर उतनी दूरी जाए घाय, हाँ? अब वहीं नहीं जाए क्या अलावा। तब? पहले बांट ले आए। चला बांट ले। हाँ, बांट ले, ओकरे बाद फिर एक अलग बांटा खेत, बांट ओट के बाद तो पिए ठंडा। अब की तू पैसा दे, हमार खाता चलता, हम तो ला ले। लाओ डोरिया निकाला फिर। ले। यह यार, तोहार खाता चलता है। यह यार, सबसे छोट बंडलवा रहला, दू दू ढाई ढाई क्विंटल के रहल है। ये खाता में तो इतना बड़ा बंडल दे यहाँ। अब ये देवे वहाँ जाओ, सब जरूर है। बताया तो हमका पूरा जगेसरगंज जाना था। बताया बहुत बड़ी मार्केट बन गई, हमारा बहुत बड़ा रिकॉर्ड हुआ बा। अरे जाना था नहीं ये का? चला तो जान ले कितना, चला बांटा। अब गुल्लर की डार बैठी, गुल्लर की। बताओ कैसे बटे? ये देखा था मेड़? मेड़। हाँ, देखा था, देखा था बा। एक ऐती वाला तोहार है। एक ऐती वाला? हाँ। और ये देखा था एक ऐती? देखा तो वही। एक ऐती हमार है। और ये भूसा जकरे का देखा था भूसा। देखा था ना? हाँ। और जकरे के हम पड़े भूसा लाइए। अबे खेत नहीं बटा, भूसा पहले जाके लाइए। तो हम हमरे के पड़ा बा लेब ना? अबे बटा नहीं, तू भूसा ले ले पहले। मैं तोको बताई तरीका। कैसे? तू बहुत होशियारी दिखावा करा, नहीं गिरा के मार तो का। इस तरह ना बटे। बताओ। अगर इस तरह बांट देबे तो खड़वा वाला हमारे होई जीवो, ऐसे ये कहते रहे तू पहले से। इस तरह ना होई। तो बताओ। खड़ा खड़ा खेत बटे, ऐसे उत्तर दक्षिण बटे। खड़ा खड़ा? और का? चला बाटा। खड़ा खड़ा नहीं समझता तू? हाँ, हाँ। खेतवा मतलब ऐसे तो बा उत्तर दक्षिण। हाँ। ऐसे बाटा है, मुख तू ले लो, मुख हम ले लिए, इस तरह बाटा, ऐसे तरह बाटे, इस तरह मुँह दिखाता खाल बा, जौन सीधे पानी हो तो बच जाए, खेतवा हमार चौपट हो जाए। और जौन सूरजवा बा, ओका कौन मिले का? सूरजवा वाला देखा, जैसे एक काम तो तू ऐसे बांट लीन ने। हाँ। कुछ ए मुख तू दे दे, कुछ मुख हम दे दे, बिचवा वाला ओके होई जी। चला ठीक है, डोरिया लगा के बांट लेते, जान निकाला डोरी, समझ निकाला, में चला बांटा जी, आवा। आवा। गुल्लर की डार बैठी। चल्ला बतावा कौन आटा है? कौन चल्ला? खेतवा के बॉर्डर बीचे वाला। अच्छा, ये हाँ। ये देखा था मेड़ बीच के बॉर्डर? हाँ, मेड़ बने देखा था हमका। देखा था ना? हाँ, देखा था। एक ऐती वाला हाँ। तो हाँ यार। अच्छा। और एक ऐती वाला हमार हो जी। ऊ वाला के का आटा है? उधारे दूसरे के मार करोगे का, वो खेत आपन देखे ना आ रहा का? ई तो लेकिन अपने कहीं तो जुड़ा बा खेतवा। जुड़ा ना हो, बीचों में देखा यूं बॉर्डर है। अच्छा। हाँ। एक काम करा, तू एक ऐती वाला ले ले, एक ऐती वाला हमका दे दे। वो पेड़ एक चार बामू होत ना, कुछ हम जानी थी। बहुत चूतिया बना होए, अब की होए, पेड़वा कटवाए दे। अब की होए, तू ले ले, तू कटवाए ले, दूसरे क्या कटाओ, ला, खाब का हुआ? चला ठीक है, माइन कटाई दे, हाँ। हाँ। देखा, ई खेत हमका कुछ ज्यादा दिखात बा। ज्यादा ना, घंटा है, पेड़ छाहर रहा है। छाहर वहाँ नहीं, दे ले, कुछ पाता रहा। देखा, इस तरह बटे ना। का भा? हमार खेत है, ई वाला देखत है? हाँ। ई वाला 90 फीट है। हाँ। ई वाला 85 है, ई वाला ज्यादा है। अरे अबे हमार कमावा है, बतावत है ज्यादा बाटे। ई तो 85 है, ई वाला 90 है, ई ज्यादा है। इहे ले ले तू, ओका हमका दे दे। इस तरह ना है, हमें कुछ हमका दे। का दी? अबे ज्यादा ना, ज्यादा नहीं, इतना ऊपर दे बस। का भैया रे, ये का करता है? तू ये का करे चला आया? हम देखा यार, इन गेहूं काटे मारे, एको जने ना दिखाए पा रहा। घाम इतना तेज बा, जानता, सुबह नवा खून है, तू ठीक है, खेती कर सकत है दोपहरिया में। तू सबे ना कर सकते हैं? इनका बतावा, ये है, तोका पढ़ाओ लिखाओ, तोती से ना मतलब, स्कूल से होता का बा? हाँ, स्कूल से होते यही। तब इनके दिमाग में टेंशन बा। पढ़ाई लिखे में ध्यान दे, मैं जा, पढ़ा लिखा, जा। चक्कर में तोरे भौजी देही ना का खाना वाना? कुछ ना दे हैं भौजी। इनका देखा। लाई चला का छारे में। चला बताई तोका छारे। हाँ, चला बतावा। दिमाग का खराब कर दे। गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार। चला भाई, चला भाई, चला। डोरिये के दिन लाया हो। बीच में बैठा, तब तोरे समझ में आए। तू बैठा हो। चला। डोरिये के दिन लाया। अरे सुबेरो ई पटर लइ जात रहे, बोरिया सियत रहे है, तो आधा ही जेबिया में रख ले रही रही। ये भी कोई तो मतलब बा यार। जानी हाथ दिखावत रहे, खेत बांटे आया तो दोनों जने। इनका बताओ, खेत बांटत रहे। खेत ना बांटत है, खेत पहले सुना। खेत बांटे आए ना। सुना पहले। हाँ, बताओ। ज्यादा दिमाग लगावा जे। हाँ, बताओ। खेतों से टेंशन जिन ले। हाँ। जौन देखा था भूसा उसा माड़ा बा ना। हाँ। देख ले भूसा इतना। हाँ, देखा थे। देख ले भूसा। देखा थे, कमीन मारे आए रहे तो हम ना देखा। एका भैया समझ ले, दोपहरिया में तू पढ़ लिख के लौटा है, जा तू आराम पंखा चलाए ले, आराम से। पंखा बर गया है। पंखवा कैसे बर गया? लाइट के तेज आइ गई रही थी। पढ़े में दिमाग लगा दे, पंखा बीचे बीचे बंद कर दीन जा, ठंडा हो जाए कुछ। कुछ ना, गर्मी इतना तेज पड़ती, का करी घर में ना, पंखा बंद कर चला ठीक है, परेशान जिन होवा, जा दोपहरिया में खा पी के सोवा आराम से, संझा भूसा तोका पूरा ढोवे के बा। तू से का करो दोनों जने? हमसे यार खेत घूमे ना वैसे। बाटे यार, घूमे यार, कब बतावा? इनका बतावा। बाल बटाई ना रहे। तोका काहे परेशानिया है? काहे के ना परेशानी, हमरो हिस्सा उसा ना लागे। तू का सोचा था, जो तोर भौजी के घर दे, तू को उसा तो यहाँ का? का देती? हनवा, हनवा। सही बोला करा ना। अब है तो शादी बियाह ना है बा, खेत बाड़ी बंटवा लेबे, दुआ अटपौगा करा। हाँ, खाना मिले बताओ तो, कैसे हम कहाँ बंटवा हुआ है, नहीं सुना, तोका खेत हिस्सा बांटे चाहता है। हमसे जैसे ई वाला खेत ले लेता पीछे, हाँ। वो वाला हम ले ले पाए। तो दोनों जने तोका बिचवा में से दे देबे। हाँ, बिचवा से दे देबे यार। एका समझाई, उल्टा ही समझाता है। पगले टा का यार के पढ़न दिमाग को कि पगले लोई जाता है। सीधा तू बतावा ना, उल्टा बतावा जैसे ना। खेतवा ऐसे ऐसे बटा है। हाँ। एक टीएन का, एक टीएम आया था। हाँ। तो बीचे में से तोका दे दिन, आधा दे दिन, आधा हम दे हाँ, जो बीचे में तोहार है, बीचो वाला। हाँ, ऐसे बतावे के चाहिए ना। हाँ, बांट दी हम सबे। हाँ, बांट दे। जौन बताए, जितना दे दे, उतना ले ले। 3 महीने चड्ढी फाट गया, भूसा जो है, 3 महीने चड्ढी फाट के अंडरवियर ओकर ना ला सकते हैं। 3 महीने तो अंडरवियर फाट गया, जब बताऊबे तब देखा। बताए है ये ना, एको कम से तोरे पैंटों का अंदर तो अंडरवियर देखे का बाबा। मेहरारू मेकअप करे घोरो लग जाता ब्यूटी पार्लर। तो मेहरारू ले मने बैठा तौड़ा थे, ओकर देखा तो का खराबी बा। नहा धोए के वही टिन्नो डाई तोरे मोहरवा सामान ओकर ना देखो क्या? हम तो चड्ढी पे ध्यान देबे। चड्ढी पे ध्यान देबे तो नहाते ना तू, वही डाल दे तू चड्ढी के तो। अरे धुआं पर चड्ढी देखे, तोहार चड्ढी देखे, बतावा हो। बताओ, बताओ तो है इनका। कैसे बतावा था? सब बात छोड़ा चक्कर तू। हाँ, अब मेहरारू लड़के तक के चढ़िए ने भले देखा था। हाँ। मेकअप सैकअप तो कहा था मेहरारू कराओ जा। और का टिकली सिकली लावा था। जब तू बियाह कर लेबे ना, तू लग जा हमारी सब कान, तू पड़ गए चक्कर। बढ़िया है ये का? ना पड़बे, ओकर तू आपे देखे, हम आपे देखत ही। हाँ। जौन बांट देब खेतो, तोका विश्वास है, उतने लेबे। ना, ये चौधरी के जब बोला के लगवा रे, तोर सबको विश्वास ना है दोनों जने के। ये अब देखा है का? ये वही शुभमवा चौधरी की है, इनका लागत बा, कहू बे बका। हमहू को लागत है, कुछ ना, उनका बहकाई है। तो तुझे ज्यादा ले लेबे, कम दे दे, बताओ। इनका बिचवा वाला खेतो देत तो है। इनका विश्वास ना है, जात बुला के लावा, जा। उनका जात है, बुला के लावा है। जा भाग। बहुत चला बना, इनका विश्वास है ना, पढ़ाओ लिखाओ तो इनका हम तू। अब का करबे, अपने जब धोखा अपने सोचत होई, इनका पढ़ाई लिखाई। जब अपने आदमी विश्वास ना करता, दूसर के का करे? जाए, इनका बुला के लाओ, इनका बांट दी, ले जाए, पैसा करे। जाए।